सब चीज छोड़ दे अब। हाँ। ई बताओ, लड़कवा कौनो नौकरी उकरी करत है? हाँ बेटवा, नौकरी इतनी बढ़िया करत है। हाँ। इतनी फर्स्ट क्लास कंपनी है। केतक नौकरी है? अगर देख लेबे ना, तो कहबे, हाँ, एकदम नंबर एक के कंपनी है। कंपनी में कौनो काम करत, कौन काम करत कंपनी में? उ तेल बनवत है। केतक है? जौने से जानता है, बार बार जेके झर जात है, और लगावा, और तुरंते बार जामी आवत है। ऐसे करते पहले काका तू ही लगा लेते। अरे राम हो, बहुत ठंडी है। बाबू, ए बाबू, का जनी कहाँ सवेरे सवेरे चला जात हैं, एक तो यार का बताई। ए बाबू, यार का जनी कहाँ चला गए यार, अउते नहीं ना। का बेटवा? अरे हियाँ आउब्या यार बाबू, तो का जनी का सबेर होइ गया, फेंटा बांध लेबे, चश्मी लगा लेबे एक ठी, एकदम पगलवा देबा। तो हियाँ आउब्या यार बाबू। यार, एको काम सुबह से नहीं करे देता यार तू। तनी सुनबे एक मिनट, हमार कमवा करा दे तू, हमेशा चाहे जितना काम करा यार बाबू तू यार, हमार कमवा करा दे चाहे जितना काम करा, बैठा यार बाबू। का बा तो का, तू कौन कहा काम कराई हम? कहा थे बाबू। हाँ। एको सारेन देखोरवे आवत ना है ना? हाँ? एको देखोरवे ना आवत, हाँ। देखवार तो का करी, जब कोनो अगुआ अगुआ आवे तबे तुका देखावा जाए। बाबू, बियाहवा करा देते, तोहार तो मान ले होइ गए, बुढ़ाई आइ, बार सार झर गए, हम कैसे करी बतावा, तुहिन बतावा कैसे करी? जब कोनो अगुआ आवे, हाँ। कोनो चीज के देखाए आगे पीछे, केकरे घरे में तुम्हें कुदा दी हम? बतावा ता रजाई खरीदी, अरे रजाई खरीद साल 2 साल काम करे, पुरान होइए। बियाहवा करा देबे त हमेशा के छुट्टी पाइ जेबे। का हर साल रजाई खरीदबे, गद्दा खरीदबे ठंडी में? ए बेटवा, हैं? बिना रजाई गद्दा के मेहररुओ आई जे तबो न तोहार पार होए। नहीं तब पार होइ जिए बाबू। हैं? हाँ, एक दिन वो हमका ओढ़े, एक दिन हम ओका ओढ़ लिए। पार होइ जिए बाबू, तू ना समझ पावत है। पगले हाँ का एकदम से? हे बाबू। हाँ। ये देखा, वो रामबरनवा आवत है का? आय? देखा तो। हाँ, देखात तो है यार। अगर आवे तो वही सेट करा दीन जाए, चली देख लीन जाए। एक जने कहत रहे हैं। हाँ, वही हमका लगत है संदेश लेके आवत है का उ? हाँ। हाँ, आवत तो हाँ हो। भैया जय राम। जय राम। राम राम भैया। राम राम। बैठो, बैठो। तो बड़ा दिन बाद देखाने तू। का करी, जौन है सीताराम आ रहे नहीं विशेषकर मेला ना, हाँ। तो इससे आ रहे जौन है। अच्छा। मेला देखे। तो वही जौन है लड़कियों जौन है देखे कहत रहे हैं, तो वही हम कहे चली जौन है बतिया हो जाए तो कह दी। अच्छा कहते भैया, हाँ। लड़कियों का यही अटे? अरे यार, तू पगला है का एकदम से? ये हमारे लड़के सोने के लड़के अटे, तुम्हें लड़की दिखाता है। तो जौन है फोनवा कह दी, चलो तुम जौन है ही देख लेते। का भैया, तोका लौंडिया दिखाते ही हम। देखा था यार, तुका लड़की बने दिया था, कहा था लड़की ही अटे। बैठा यार, पहले बोले के सहूर सीख लेते हैं। लड़की, ए तरह का तो जब मार, सीताराम यहाँ का? हाँ, सीताराम यहाँ ही। तो कै तक, सुना पहले, लड़कियाँ कै तक पढ़े है? लड़कियों तो दुइये तक पढ़े हैं। तो हम चार तक पढ़े, ये के तू टेंशन न ले। हाँ। तू फोन करा उनका, बुलावा। तो फिर कह दी जौन है चला मैं देख ले। हाँ, तुरंते बुलावा उनका, तुरंते दिखाए के हो जाए यार। बात कर लिया अगर फोन उठावा। हाँ भैया, आवा जौन है लड़कियों बाटे घरे पे, आवा देख ले। चला ठीक है, आवत है। हाँ, ठीक है, हाँ, आवा पहुँचा जल्दी, नहीं तो जौन है अमेठी जाए। ठीक है, आवा जल्दी। जाता का तू? हाँ भैया, हमका देर होती है, हम जाते हैं अमेठी ना। तो रहते तो ठीक रहते यार, लेन देन के बात हुई है। अगुआ रहा है, अगर ढंग से न बना। देखा, उनका सबका हम बता दे ही। हाँ। हाँ, पहले जौन है लड़का लड़की देख ले, हाँ। पसंद हो जाए तो जौन है ओकरे बाद फिर हम तो जौन है मिला जाओ जात रहे ना। हाँ, ठीक है। और जौन मेहरारू है का तू? हाँ? हाँ, यार भैया। बाबू सवेरे कहता हम तू मिले जात रहे। निकल ले यार, तू जा यार, फालतू का बात यार, तोहार बेटवा कैसे बात करता है? बेटवा आटे हमार। अब खुशी, हाँ? बाबू, हाँ? का जनी कहाँ रह गए यार, मेलवे देखा था, कहाँ लागत है अभी तक का यार? बताई बेटवा, लापरवाह हो गया है, का हमें लागत है? अरे यार। देखत है? सीताराम, जय राम। जय राम भैया, जय राम। अरे यार, संस्कार दे यार, ये लड़कियों का है। कुर्सिये भाई तोड़ देता सीताराम आए भाई। आवा, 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 आवा। बैठा। बताइए, संस्कार दे हैं यार। आवा, आवा, बैठा, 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 बैठा। और बढ़िया है? है? और ठीक ठाक है? तुम्हें का जनाता है? एकदम मिरगिरा दिखाता है यार। एकदम टनाटन है। तो यार, मैं हथवा छोड़, ई शर्माता है का ता लड़कवा? के? ई। हमार लड़कवा जानता है, बहुत संस्कारी है ये। अच्छा। सभ्यता उभ्यता नहीं जानती। बहुत सरकारी है ई। जानता है, संस्कार सभ्यता नहीं जानती। अरे यार, तो का? उते मान देखिए भाई। हैं? हम तो सब उते मान अनपढ़ लागत है, सरकारी है। भैया, हम बचपन से सरकारी है ही। यार, अपने सबका अनपढ़ समझता है का? सरकारी, सरकारी बार बार कहता है। ई बार बार सरकारी का कहता काका? जानता है बेटवा, ई जब पैदा भा है ना, तबे से संस्कारी रहा है। संस्कारी, हाँ, बाबू संस्कारी का? संस्कारी यार। हाँ, वो तो हम इतनी देर से ये देखते ए बाबू, पानी लावा यार। पानी लाओ, पानी, पानी। पगला है का एकदम, हम पानी लेके आई? तो हम लाई? पानिया लउब्या? हम ले आई पानी? नहीं, हम लाई? नहीं, हम लउबे पानी। नहीं, हम लउबे पानी। और के लेके आई? और के लेके आई? तू का पैदा चुप रहा, हम लाई लेके खुदे यार पानी, जानता है? नहीं, सीताराम, तू बैठा यार। अरे यार, तू बैठा, बेटौने भेजत है। यार, तू सुबह अपना लड़ कट के मर जाता है। बेटौने भेजत ही, बहन ले आ ली। जा बेटवा। हम लाई पानी? नहीं, हम लेके आउब भाई पानी। नहीं, हम लेके आउब यार। अरे यार, तू बाप पुते लड़ा जिन यार, हम दुइ जाते पानी आराम से पी लेबे यार। उठ जाते ले ले यार। ए बरे यार, लड़की बियाहे के है, हमका सबे के इतना ही झंझट ना नीक लागत। थोड़ बहुत इज्जतिया अपन बचा ले, जौन बची है। तोहरे मारे इज्जत बचे पाए? लावा पानी लाके रखा। जौन जौन का दिल पैदा हो गया है तो जाई हम पानी जा, लेके पानी लेके आवा, तो पानी नहीं ले पावत। हाँ। जात ही लेके आई था हम। जा लावा। यही तरह, यही बरे तो जा यार, तू पानी लाओ बाबू, बकवास करते हैं यार। तो लौट गया थे सब। अच्छा बेटवा, कितना तानी फराई है? 4-5 कुंटल फरे है। बेचे के है, फरा बहुत दिन से है। का है? फरा है यार, का हुआ? का कहा तेनू का? जानता है? अरे, अरे, कान का? सीताराम, ई एक गिलास में दोनों जने पी ले। ये अलावा यार, तू बाबू यार, फेल है। ले आओ भैया, पानी पिए। ऐसे पूछत है कि कितने तक का फरे है? हैं? कितना तक का फरे आम है? पूछत था कितना फरे है। दो तीन पेड़ अपने फरा रहन ना। हाँ, ई फरे वरे वाला का बा यार, तू हमको बताते काहे नहीं, फरे का? नहीं यार, का कहत भी हो का? बाहर जोन हे टांग के जात हे, स्कूलवा में। हाँ। पढ़ाई कहा ना ओका। हाँ, उहे, उहे। सीताराम एकदम बुड़बके है का तू? का ओका पढ़े कहा थे कि फरे? अच्छा, उहे पढ़ाई। अरे, उहे चीज कहा थे अरे, ना। असल में बहुत जानता हूँ मैं, टेंशन है ना, शादी विवाह के उहे आटे। जानता भैया। ये एक पंडित जोन है, जोन मिलावत हन गुड़ा ना, हाँ। और यो भर के सही मिला दी हैं। सही मिला दी हैं। वैसे हम तो वैसे न हो दू जने यहाँ। हाँ। वैसे बिटियो हुई। ए भैया, बिटिया ना होए भैया, बिटियो बहुत संस्कारी है। संस्कारी है। ये बाबू, हाँ। तब तो करब। सरकारी है, पैसा बहुत आए। अच्छा, लड़कियों ता कितना ताईं पढ़े आई? बेटौना हमार जानता है, एमबीबीएस सब चीज करके एकदम कंप्लीट है, एकदम ऊपर ताईं है। पढ़ता है? का ऊपर ढेर ऊपर ताईं, ढेर ऊपर ताईं है। ढेर ऊपर ताईं है। अरे, आज जो का पढ़ाई जो कीन जात है ना, ऊपर ताईं करे है। अच्छा। बाबू, एका खोल देवा कर, नहीं कहीं तोरे बरवे नाने यार। एका सब उतार दे दे यार, नहीं भाई, मान ले कहीं बड़ असल बात तू निरावत रहे के रहा ना। अब वहीं देखवा रखवा भाई, बाबू को देखिए, कहीं बरवे ना इनके बाबू के यार। तो का हमें देखे आया है? तबो देखत है ना आदमी आजकल। यही हमें पनिया ही है। पी ले, पी ले। अरे पी लिया? नहीं, पनिया नहीं। हमरे की यहाँ सभ्यता ये है कि भैया, जहाँ बिटिया उटिया करा, वहाँ पानी ना पिया जा। वैसे ठंडा है, ठंडी है, जानता है। पनिया वैसे ठीक है, वैसे एक चीज जान लिया। पानी हमरे खिया पियावा नहीं जा, सहत नहीं, जानता भैया? वो काहे? ये बरे नहीं सहत है कि हमरे खिया जे जे देखवा जितने जने आए हैं, जे जे पानी पिए हैं, या तो उनके बवासीर होइ गया है, या तो फिर हैजा फैल गया है, वैसे ही रह गए हैं रास्ते में। अरे यार, पनिया ना पिएगा, लड़कियों पी ले यार। यही बरे हम कहे लाज धई दे ही, बेइज्जती न हो, और पानी वानी हमें हाँ, साहब बहुत बड़ी तो इज्जत ये है, हम तो देखा था इतनी देरी से। हाँ। हाँ, तो कितनी बड़ी यार इज्जत ये था सबके। पूरे संसार में अगर हेड डूबे तो हमसे ज्यादा इज्जतदार कोई नहीं है। कमीना न मिलिए क्यों, वो तो हम जानते हैं। कमीना। का कहा था? इज्जतदार। बड़ी, बहुत बड़ी इज्जत है यार। अगर जे चाहे तो विश्वास कर, अगर यहाँ दिल्ली तक बिछवा दे, ट्रेन चली जाए, इतनी बड़ी इज्जत है। उनके? इतनी देरी बैठ के देखत ही नहीं। बताओ, लड़कवा कोनो नौकरी उकरी करत है? हाँ बेटवा, नौकरी इतनी बढ़िया करत है, हाँ। इतनी फर्स्ट क्लास कंपनी है। केथक नौकरी है अगर देख लेबे ना, तो कहबे, हाँ, एकदम नंबर एक के कंपनी है। कंपनी में कोनो काम करत, कौन काम करत कंपनी में? उ तेल बनवत है। केथक है? जौने से जानता है, बार बार जेके झर जात है, और लगावा, और तुरंते बार जामी आवत है। ऐसे करते पहले काका तू ही लगा लेते। अरे यार। ससुर, खुदे नहीं मूड़े में बार है, तेले के फैक्ट्री में काम करता है लड़के। लंठा निकल गया यार तू एकदम बाबू यार। का भाई? चुप रहा, सोर धोआ लिया। अरे तोका झूठे बोले के रहन, तू इतना बोलते जौन तनी लीगल दिखात। अरे हम सोचे तोहार बियाहवा हो जाए। बियाहवा तोहरे घंटा होइए, तोरा जौन सहूर है, बार सार सब झर की बात बताओ ता। ऐसे तेले कंपनी नौकरी करते कि लगा लिया बारवा जाम गया, झर गया, खुदे इतना लायक हो तो पहले जाम गया। जा यार, बेइज्जती करा दे। जाम जाए यार। ऐसा झूठ घर में यार बियाह कीजिए। देखा भैया, अगर एक बियाह कइ देबे ना बिटवा, तो बहुत बढ़िया तरक्की करे। जान ले। हाँ बेटौनो। वो तो देखत है इतनी देरी तरक्की करे, तो बहुत हाँ, इज्जत दे है। तो हाँ बिटियो तरक्की करे, हमार बेटौनो तरक्की करे। हाँ, अब बहुत मेहनत करत है। सदिया हुई है ना अपनो सबके यार, बरवा झरिए यार इनके सब उठा से। अगर हमार बियाह करा दे ना, जान ले चार ठे कोराउत गाय खवाया। काहे? अब जान ले चार ठे कोराउत गाय मतलब 11 ठे पंडित खवाया। इनके ऊपर एहसान कर देबे तू। बहुत बड़ा एहसान कर देबे। हमका लागत इनके बियाह होते ना है ना। होते ना नहीं ये बड़े गर्जुआन है। 36 साल से रणुए परा है। तू यार बाप है कि लंठ है यार, एक बतावा यार। हम इतना बड़ा चूतिया तोका दिखाते ही। इनके बापू यार खुदे बतावता है यार, देखता है। हमका चूतिया समझे है। इज्जतदार है यार, चूतिया नहीं समझे। हमका तू चूतिया समझे। हम सोचते हमें बेटौने बियाह हो जाए। 48 साल बताए थे, 36 का था। अरे यार, ये हमका चूतिया समझे, 18 साल की लड़की, हम 36 साल के लड़की के साथ बियाह कर, यार इतना चूतिया थोड़ी है। चला यार, उठा। ए, चला यार, भागा। अरे यार, बैठा यार। देवता दिनवा काज नहीं कहाँ कहाँ भेज दे थे देवता दिनवा। आप का बैठी हैं यार? पानी वानी पिया दे। पानी नहीं, घंटा पिया दे। हुआँ बतावा था उनसे कि जौन है ऐसे कंपनी में नौकरी करते कि बार और चाहे जेकर तेल लगवा दे, जे अपन नहीं देख पाया जौन है झरकी पूरा। ये तो हम समझिन नहीं पाए। समझिन नहीं पाए, तब ये हमारे मुंह में बार झरा, हम तो जाने हमारे मुंह में बार है। इतने समझदार होते तो हमरे दो तीन ठे मेहरारू होती आज, जौन आज हम ऐसे अकेले भी नहीं टहरत ही। हाँ। और ओकरे बाद लास्ट बताओ तो 36 जने लौट गए, 36 साल हो गए। हाथ जोड़ते ही भाई। हम तोसे झूठ नहीं बोल, आपकी बियाह है ना, तो पहले तो आप बियाह कराओ। नहीं, वो आपन कहले हम। तू आपन कहले बाबू। हाथ जोड़ते भाई, जाते मैं बियाह हो चुका। तू बहुत संस्कारी बाटे, तो आप बियाह लौट गया।